ए बिगाड़ू, हियाँ आओ। हाँ भैया, का हाल? बढ़िया है, और सब ठीक है? यहाँ का कर रहे? ये गन्नवा देखा है ना? अच्छा। बहुत नुकसान करत हैं भैया। हाँ, तो हम कहें चला जाई देख ली, ये बेलवा में ज्यादा आवत है। नाहीं तो वो हम सोचे खेती बारी में कुछ धरा ना, अब हम जाई थे परदेस भैया आज। परदेस जात हो? हाँ, अगर गड़िया हो तो चलते छोड़ दियो तो स्टेशन तक भैया। तो गड़िया तो घरा खड़ी ही। हाँ। छोड़ दी, कौनो बात नाहीं है। हाँ। मगर तो परदेस का करे जात हो भाई? का करी हियाँ भाई, सत्यार घूमी थे, एको पैसा के इनकम है नाहीं, तो सोची थे कि परदेस ही चला जाई। जाओ भाई, मने परदेस जाए लायक है तोहार, मने अकियल हौ घर के तू, परदेस जाओ माँ महतारी छोड़ के भाई। भैया बहुत मजबूरी है, पैसा कौड़ी भाई जाए के परी हमें, चलो हमें छोड़ दियो। और डॉक्टरिया से करे वो का भाई? अरे अब सिखत रहेन, 2-4 महीना गया ना, हाँ, तो अब का ओका कुल खोली जाई हुए, सीधे सीधा ना भर्ती ना कुछ लगावे का, जाब कमावे अपन पीओपी ओपी करब। अरे हमार कहा मान जाओ। हाँ। हाँ, उहे डॉक्टरिया खोल दियो। हाँ। कहूँ। हाँ। ऐसे कंते देख के। अच्छा। बिल्कुल जहाँ मार्केट ना होए। हाँ, हाँ। दो तीन गाँव के लतियारा मा। अच्छा, अच्छा। और सक्सेस हो जाबो तू। गर्मी के दिन आवत है। तमाम जन के जुलाब पकड़ी, कलरा पकड़ी। हाँ, हाँ। और वहीं 1 रुपया कमाई लेबो और देश परदेश के गाड़ी न मारो। पैसवा ना है हमरे, तो कोनो जुगाड़ बतौते हो पैसवा? अरे पैसवा ना है तो कोई कर्जा धरता ले लियो भाई, कमाई के दे दियो बाद में। छोटे से शुरू कर दी। छोट से 4, 6, 10 हजार लगाए शुरू कर दियो। हाँ। हाँ, और नाई तो 1 बीघा खेतवा गिरौं धर दियो, कमाए के आपन छोड़ा लियो। ना खेतवा गिरौ ना धरब, उधारे कहूँ मांग ली की तो भाई। ले, अरे नात बात से ले लियो भाई, कह दियो बिजनेस करबे हन हम भाई। ना एक जने है हमरे रिश्तेदार। हाँ। हाँ, वो अमेरिका कमात थे। तब उन्हीं से ले लियो लाख 50 हजार। अच्छा। हाँ, और खोल दियो, हमार कहा मान जाओ। हाँ। तब खोल ली हो? बिल्कुल। तब ना जाब अब। और हमें कवन टेंशन आत है भाई, 2 रुपये, 10 रुपये खतना गोली मिलत है। ये तो हम जानित है, जोन 10-10 पैसा के परत है गोलिया, हाँ। 15-15 रुपये के बिकात है, वो तो हम रहेन ऊपर देखबे किहन है। बस, बस, अब तू लौट जा चुपाई मार घरे। हाँ। है का, एक बैग धरो घरे। अब ना आए तब जाए। और पैसा लियो, हाँ। और चलो एक ठो रूम बताई दी। नहीं, अपने हेर लियो कहूँ। अरे, रूम बहुत मिल जाए। और खोल लियो डॉक्टरी तू। चलो, ठीक है, पूरा सपोर्ट करब हम। ठीक है, तब हाँ, आए। कौनो बात बाजी बताओ हम। जैसे 2-4 हजार घटी तो दे देबो ना? पैसा तो ना दे पाए भाई। अच्छा। यही लेके पैसा की मजबूरी है मेरे पास। हाँ, पैसा की व्यवस्था तू कर लियो, वस कौनो मामला अगर पड़ी, तुरंत बताओ हमें। चलो, अकेलिए दे दियो, बहुत है यार। हाँ। ठीक है, जाई। जाओ, देश परदेश के नाव ना लिहो जीवन में। अरे यार, कहो बहुत नीक बताओ, नहीं तो जाए हुआँ बात जाइत भाई। तब? अरे मर जातो गर्मी में भाई, वही पीओपी घोरत घोरत। हाँ, सही कहा, जाइत हम व्यवस्था करी। जाओ, जाओ, जाओ। बड़ी गर्मी है, कौनो ग्राहक उराहक अउतो नाहीं। चलो, अब धीरे धीरे तो अइहैं, जब जैसा जान पइहैं, जैसा सही है। डॉक्टर, तू कवन दवाई दे दियो यार? आज पेटवा इतना तेज झरे लाग यार। तो तू ही तो कह रहा भाई, पेट झरे वाला दवाई दे दे, तो दे दी। झरे वाला नाहीं, रुके वाला मांगे ना तुमसे। अरे, तब यस कहे के चाही भाई कि रुके वाला चाही, तब काहे नाहीं बताए रहा? यही मेर दवाई देबो कि ले जाई पेट झरे लागे और? अब जमाल गोटा दे देना, तू ही कह रहा कि पेटवा झरे वाला दियो तो झरे वाला दे दिया। देखत ना हो, टूट गए एकदम से। टूट तो गयो, तो एक काम करो, टानिस वानिस पी लियो, दे दी। टानिस पी ली? टानिस पी लियो, ताकत के गोली खाई लियो। अच्छा। हाँ, मर्दाना ताकत वाला कहो दे दी। नहीं, वो का करब यार? ना कही थे, मतलब जैसे चाहत हो तो ले लियो। नहीं, वो का नहीं। तो बस चेक वेक कर लियो, अंदरवा कुछ गड़बड़ तो नहीं है? चेक कर ली? चेक कर लियो। रुका, हवा लवा लगावे दियो। लेटे तो नहीं पड़ी? ना, बैठे बैठे चेक कर लियो यार। अरे हियाँ का चेक करत हो तू? हियाँ उसे चेक करे के परत है, तब पूरे शरीर के पता लागत है भैया। तो हियाँ कौन चीज है? अरे तू ना जा पता, डॉक्टरी हम सीखे हन कि तू सीखे हो? अच्छा ठीक है, लियो चेक करो। डॉक्टर साहब दवाई दीजिए। रुको भाई, ते बगली हो, अगवा से ऐसे खड़ा हो। बहुत सीरियस दिक्कत होई गवा। हाँ? सीरियस दिक्कत होई गवा। का होई गवा? अरे का बताऊ, झरे वाला ले गयो ना, वो दिला के खुनवा में मिल के चला आवा भाई। अरे तो बचब की चला जाबे? बचबो है, दवाई हम दे देबे, थोड़ा पैसा ज्यादा लागी। चला जाए यहाँ से, नहीं तो बताए दिया यार, गाँव में हल्ला कर दिया तो शादी ब्याह होबे न करी। इहो बतिया। का चाही भैया? वो दर्द के गोली। दर्द का है? का पिरात? अरे सीनवा पिरात। सबके सीनवा पिरात है यार। तब यार। लियो, ज्यादा पिरात है ना? तो एक काम करो, एका जाओ गरमाई पानी, और ये पूरा गोलिया एक चक्कर में यहाँ घोर के और पी लियो। हेलो, लाओ, 50 रुपया दियो। नहीं, नहीं, हाँ, 100 है, 100 है भैया, ले जाओ। ये वतने दवाइया 100 रुपए के दिया था। महंगा आवत है भाई, हम वो लोकल दवाई नाहीं रखित है, हम बहुत महंगा महंगा लाइत है, पेटेंट दवाई हमार रहा है। अच्छा। और का? तो एके कौनो उपाय करो, जल्दी ठिकाए जाई। उपाय है, उपाय है, लेकिन नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार। ये डॉक्टर साहब, आप पेट झरत है। पेट झरत है? हाँ। मतलब पेट झरत है, क्या झरे वाला चाहिए कि रुके वाला चाहिए? रुके वाला चाहिए। अच्छा, ना, ये नहीं गलती कइ दीन ना? नहीं, रुके वाला। देखो, मोट पातर बताइ दियो, नहीं तो भुलाइ जात है। पातर गिरत है। पातर एकदम जैसे कुल्ला कह सकत हो ना? हाँ। ठीक। तो सब रंग बिरंगी गोलियां रहती हो, ये कैसो? नहीं, आवत है सादा, हम यहाँ रंगवाई ली थे ना, असल में यहाँ हम बस लिखा रहत है, पढ़ पाए ना है, तो रंगवाई ली थे, तो कलरवा से हमें पता चल जात है। अच्छा। यका ले जाओ भैया, यका ले जाए के और कम से कम ही दुइ तीन ठो बर्गर और चाट इकट्ठे मिलाए के एका गोलिया कुल खाओ दाब के। ठीक। जितने तीत मसाला खाबो, उतने जल्दी तोहार पेटवा ठिकाई। हाँ, हेलो। ठीक है। ला दे दियो, 500 है। 500 है, है, अबकी आए तब दे दियो। तो दे दियो 450। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तो काव कहा तो तहार वाला? तो कुछ करो, हमार इलाजवा करो, कुछ है, एक दवाई है। है, एक दवाई कहो तो दे दी। एक दवाई नहीं दे दियो कि कुल सोझाए जाए, खूनवा वूनवा सब खतम होइ गए देहिया का। सोझाए जाए। या इहे पूरा डब्बा लेके जाओ, एक पत्ता एक चक्कर में खायो और ठिकाई जाई। एक के चक्कर कुल खाई ली कि रोज एक खाए? पत्ता, 20 पत्ता है, एक पत्ता एक चक्कर में खाए खाए। हाँ। हाँ। ठिकाई जाब, एकदम गारंटी है भाई, ओमा कोनो सुविधा है ये ना। ऐसा ना होए जौन अबकी है सब नोच के बहिरे चला जाए। नहीं, नहीं, वो सब दिक्कत पूरा दूर हो जाए, कोनो दिक्कत ना। लाओ पैसा दे दू, जाओ। अब घूम के तुम्हें हमरे घरे ना आए आवे, इसी दुकानी। तो कै रुपया बना ये था? आखिरी है तारा। कै रुपया? अरे दे दियो, 1500 होते, लेकिन तू 900 रुपया दे दियो। 1500? और का भैया, कौने चीज के 1500? बहुत महंगा दवाई आवत है। ले, ले जाओ, लाओ। हाँ? 1500 लाओ। 1500 न दिए भाई। हेलो। 2000 हुआ रहा, गलती किहन बताई दिहन। हेलो, पकड़ो। 600 रुपया दियो है यार, गाँव घड़ी कोई से। कितने बजे लूट लियो है? ओ साला यार, इतना ईमानदारी दवाई दी था यार, कोनो ऐलू है नहीं समझते सारे को। लाओ बिगाड़ू लगा मिलाई भाई, वही सलाह ढेर रहा, नहीं तो का करे हम इतना पैसा कमाई पाई। हेलो, अरे कहाँ हो बिगाड़ू भैया? चला दो तनी भर दुकनिया पे यार, बड़ा मुँह लाग रहा यार। भाई तोहरे जान लियो चलत ही आज हमार जिंदगी सेटल होई गवा। आओ, आओ, आओ। आई जाए बिगाड़ू उन्हों भैया कुछ धन्यवाद दे दी। जय राम। जय राम जी, और बढ़िया है? बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया। फोनवा केहो जा रहे हैं इनते तो हम कहें चली भेटाई ली। नहीं, नहीं, ठीक किहो यार। बहुत दिन से हम सोच रहे हैं कि ये बीचों में ऐसे अइबो नहीं किहो। वैसे दवैया कम डाले। कम? हाँ, आओ अरे। दवैया भरो। भरा भी एतर ना है, थोड़ा दूसर प्लान पर चली थे, अच्छा, बताई थे पूरी बतिया। तो बट्टा बिक्री हुआ था बढ़िया हो? अरे बहुत बढ़िया भैया, बताई दियो, कहो तो हुआ हम गए नए नए बास जाई। हाँ, हाँ। जब से यहाँ आयन, अब तुम्हें का बताई, इतना कमाई, इतना कमाई, हाँ। कि विश्वास नहीं करबो। तुम्हें सिर्फ अब्बे आज के कमैया दिखाई दी ना, तो कहबो कि इतना कैसे हो जाता है। ज्यादा गाहकी आवे लगे हो? ज्यादा गाहकी आवत है। हे देखो, ये पूरा देखत हो, ये सिर्फ आज के, आज के हुए ई? आज आते सुबह, आज के कमाई को देखो है, ये पूरा सिर्फ आज के। अब ऐसे ही रुआ जाए, ऐसे ज्यादा ऐसे कम जाता ही ना है। और ये सोचा रहे नी कि कहूँ अगर रोडवा पर जमीन वमीन हुअत, तो देख ले, तो एक बिस्सा ले ली और बनवा ली खुद के, वहीं खोली। तो का करे भाड़ा भूती भाई, झूठ है, गर्मी लागत है, पतरा का चीज है ई। पता करी तब बताई। हाँ, पता करो का हम खोल ली। और एक चीज है, वो जाने रहो, इतनी भर दमदार ग्राहक भेजा करो। हाँ, जैसे लखनऊ, गोंडा, हियाँ सब दवाई जे करे जाते, हमरे हियाँ भेजा करो, हम देख लिए पूरा दवाई कइ दिया भाई। अच्छा। हाँ। जानकारिया बाढ़ गया और। अरे बहुत जानकारी भाई, एक्सपीरियंस चाहिए। ठीक है, ठीक है, चली था तब ना। ठीक है, गरम जाओ। बहुत तोरे ऐसी लागत है भाई। ठीक है, अरे एसी में तुम्हें बैठाई। ठीक है। 2 महीना रुको। अरे बप्पा, बचाए लो, हम ना अब मर जाबे। अरे चुप रहो बच्चा, बुलाइत है हम। बुलाओ, बुलाओ, जल्दी बुलाओ, नहीं तो हम मर लगाई पे फोन लगा, गाड़ी एक लगा फोन, के जाने कहाँ से चला गया, उठे नहीं, कितना तबीयत खराब है। लगतउ नाहीं फोन हो भैया। बुलाओ। का हाल है भैया? ये बहुत परेशान हो। तबीयत खराब है गोबरा के भैया। तबीयत खराब है? हाँ। का होइ गए? अरे देखो, ये पता नहीं का होइ गए है। तू के हो बाबू? ये हमें जान घामे में तो नाहीं चल दिहिस हो। अब पता नहीं भैया, गड़िया वाला नहीं आवत है, कौन तो बहुत सीरियस मामला है भाई। हाँ। तो गड़िया का हो, बिलानदास के ले चलो दिखाई दी। ले चलो भैया, कहूँ लेके चलो। हाँ, जाओ। जानकार है। गोंडा कहाँ रहे हो? अरे तब गोंडा गड़िया वाला नहीं आवत है, ही तो है। जान निकर जाई सार गोंडा जात जात, वहीं चलो बिलानदास के साथ दिखाई दी। नीक है? नीक है, नीक दवाई दियत है। ले चलो तब, ले और चलो। नवा उम्र का है, ले आओ साइकिलिया, ले आओ। कहाँ है साइकिलिया? ये वहाँ साइकिलिया खड़ा है। लाओ। यही मुड़वे डॉक्टर मारे डारत हो लड़का। सब कह रहे गोंडा दिखाई दे ओका। लाओ बैठाओ, उठाओ, बैठाओ ओका। जवान लड़का घरे परा है, तोहरे कौन मेर खाना हजम होत है भाई? थामे रहो, गिरे ना। थामे हैं भैया। लाओ ना तो हम चलाई। अरे इतना बीमार है तो तू चलाइबो? गोड़वा ना धरो भाई, गोड़वा। अरे जल्दी जल्दी चलो भैया। अरे अब कहाँ साइकिल से कितना जल्दी चल मिली? जल्दी। मारे पे खूंचा मर जाबा सार, हंडिलिया कहाँ गोड़वा धरत ही सारे? अरे का करत हो निकाल यार, कितना तबीयत खराब है तो भैया, और कर हमें लड़का कितना है। एक तो थामत थामत के जानी का खाए है सार, इतना वजनाई पकड़े है। उतारो, उतारो भाई। अरे उतारी थे भैया, ज्यादा सीरियस है का हो? लागत तो है भैया, मैटर ज्यादा सीरियस। लटाओ तो भैया, लटाओ, लटाओ, लटाओ। लटाओ, लटाओ, लटाओ। हे तकिया वैसे धरो बिगाड़ो भैया। धरा। वैसे धरो, वैसे धरो। वैसे धरो, वैसे, हाँ। डॉक्टर भाई, ते सरिया रिंग का देखो। उत्तरे का राखो मुड़वा। उत्तरे राखो। हाँ। हे बिगाड़ू। हाँ। बहुत गरम लागत है साइड में। ठीक है, देखो के दवाई करो। सीधा लेट भैया। पानी पियाई, बहुत थक गए भैया। पानी पियाओ। हाँ, पानी पियाई। पी के आओ जल्दी। हाँ, बढ़िया से चेक करो। साहब, देखो हो का काम है। आला साला लगाओ। हाँ? बहुत बीमार है भैया। का भई रहा, ई कहाँ से शुरू भवा? अरे, घर ऐसे गए रहा कहूँ घूमे। अच्छा। मतलब जब नहाए कहूँ, बस ही पता नहीं का हो गया, घर ऐसे बेहोश एकदम जैसे हो गई। अच्छा। हाँ। रुका रहो, चेक करे। महीना लगाओ ना, मौसम बदल जाए पर। कटे ना। बहुत सीरियस मैटर है भाई। का है भैया? अरे जो कहूँ अब्बे बीसों मिनट लेट कर देते तो अब्बे फालिस मार दिया। फालिस मार दिया? हाँ, ये कंगा अब्बे काम ही ना करा। तो भैया का दवाई ववाई करो दादा। दवाई का? ये काम करी ना, ये वाला। चूतिया साले। तो हाँ, कमवे करी। इतना सीरियस है यार, ये सारे लौंडे बहुत हरामी हुए। जाना तो आजकल का लॉकडाउन के बहुत स्टर्निंग होए लागे ना। कहो कंपाउंडर कौन दवाइया दिया? आजकल का लौंडे छिनरा हुआ था। अब बताओ जौन दवाइया फटाफट निकाली हम। ओ, चार गोली मैनफोर्स ला के दो फट से। ये कौन दवाई हो? नवा नवा कौन आया है? हाँ, हाँ। अरे बेटा, तू चुप रहो। चुप रहो भैया, दवाइया दिया था डॉक्टर साहब हो। नहीं, नवा कुछ सुना सुना लागे थे ना। बहुत गरम पानी है हो डॉक्टर भाई। पनिया अरे, ना हो निकालो। पनिया बहुत गरम है भाई। और बताओ। पाँच छह इंजेक्शन यही लागे लगाओ। पाँच छह इंजेक्शन? हाँ, यही कुल लेके पूरा का लगाओ लियो। कुछ दिहो नरम दवाई हो कि कुछ आराम धरे? तो भाई, ट्रीटमेंट चालू। तो बिगाड़ू, ई कहूँ दूरे ले जा रहे? ई गोंडा ले जा रहे। अच्छा, अच्छा। गाड़ी में लेट होइ गए। हाँ। तो हम कहा कि जौन है, बिलानदास के यहाँ दिखाई दियो। हाँ, सर यार, एक दवाई कह दो भाई। पकड़े रहो ना, चिल्लाई। बस, बस, होई गा, होई गा। थामे रहो, थामे रहो भाई। ये लड़कवा के पहले मिर्गी उर्गी तो ना आवत रहा, झटका आवत। जब ले मने। हाँ। अरे, वो सुइया लागा था तब। यप्पर लागी भैया, यप्पर। हे, अके चक्को पे लगाओ। हाँ, यप्पर लागी, यप्पर। हिलाओ ना, हिलाओ ना, पकड़ लिया तो। शांत रहो सारे। निचले टूट जाई। ई भाई, कुछ दूसरे में यार, पुट्ठो यस यस काहे करत है यार? यार, आदत सुइया लागत है बाबू, डॉक्टर साहब जानत हो। लौंडवा बहुत सुकुवार है, कुछ काम धंधा नाहीं करे रहा, दिन भर छिनरई करे रहा सिर्फ। पियल के लगाओ, जल्दी लगाओ, नहीं मार। ले लो भैया, ले लो। अरे यार भाई, बहुत लागे तो टेंशन ना लियो भैया हमार। गाड़ी पकड़ लियो भैया, का है अरे यार, कौन में तोरे सब काम करत? अरे यार, गर्मी में नाहीं काम करत है बुद्धि एको भाई। अब बताओ भैया। ये का हुआ? सुइया लागी डॉक्टर साहब। स्वास्थ्यवर्धक अच्छा है, का ना लगाओ ना। ए डॉक्टर साहब, और सुइया लागी? बस, बस, चार ठो होइगा भैया। रहम करो यार। अरे बहुत पिरात है का दहिया। आराम करा था, मजे मजे आराम। आराम हो जाए, 5 मिनट में। 5 मिनट में आराम हो जाए। सही लेट जा भैया। अच्छा, ये बताओ। आराम हो जाए जो ठीक है भाई। जैसे ही लड़का ई, मतलब, छिनरे उनरे में तो चक्कर में नाहीं रहा कब्बो? कब्बो कब्बो कह ले रहे, ज्यादा ना है। चुप रह तू, नहीं कर। सच्चाई बतावे दियो भाई। हलो, एक गोली का हिलाए, खवा फटाक से, बस तुरंत आराम यार। तो पूछत का हो यार, खवाओ। तत्काल आराम हो जाए फट दे। अच्छा। तत्काल। का होई? वाइगरा। वाई डरा। ले भैया, उठो, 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 उठ के बैठो, उठ के बैठो। ना खाए पाओ तो निकोनवा दबाई लियो। जा। बस लील ली। उठ के बैठो, फटाक से खाओ यार। काम किल्लत करत है यार। खाओ, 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 फट से खाओ। पियो, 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 पियो। ना पिए तो मारो दूल्हा पोटा सारे का। धई दो भैया, धई दो, बड़ी गर्मी है हो। बेनवा हौका करो मरीजवा के भैया। बिगाड़ू? हाँ। हेलो, तनी बेनवा हौका। हौका करो, हौका करो, हौका करो, फट से हौका करो। अब एक काम करो। हौको। अब ओका आराम करे दियो, कोई बात नहीं। हटो भैया, तो 10 मिनट लेटा रहा जो, अब आराम हो जाए। बैठो इसे। ठीक है? तो गोंडा केकरे हियाँ ले जा रहे? गोंडा लिहा जा रहे, गाड़ी बुलाई ना। अच्छा। चौपहिया। अरे वही सरकरिया में लेके जा रहे हैं। अब लूट जाते। आवे में लेट हो गए। अब जुरते पहुँचते कम से कम 10-20 हजार जुरते लाग जाते। अरे तो पहुँच गए मौके से ना। जात रहे वहीं दूसरे गौवा। तो पहुँचन तो देखेन सीरियस। तो हम कहन कि ई काटो थे रे। अरे यार, बहुत बदतमीज लड़का भाई। हरामी साले, हथवा यारिया का करे करत ही बैठान बगलिए। हाथ वाथ पकड़े रहा, वो गलत नहीं था। लागत है बहुत छिनरा है भैया। छिनरा नहीं, हो सकत है घमौन चल देस हो, कुछ दिमाग के भाई असर पहुँच गए। कंपाउंडर सुनो ई। हाँ। डिस्टर्ब होइगा। मैन फोर्सवा दे दिया ना, तो थोड़ा जैसे क्लियर करत है, लेकिन वो अपने हिसाब से टन टन वो तो करी। हाँ, सही बात। ई मैन फोर्स का हुआ? आवत है भैया। लड़का बाहर हमरे ऊपर टंगिया धरत है हो। धरे दियो यार, वैसे ना माखो तू कंपाउंडर, ऐसा मरीज बहुत आवा करत है, वो सब दवाई के कमाल है। अब ठिकाई जाई, और तो पैसा कौड़िया अपन जौन है जोड़ लिया जाए। अरे पैसा भाई पहले जोड़बो, पहले ओका जौन है आराम धरी, तब पैसा जौन है जोड़बो कि पहले तो पैसा कौड़ी जुगाड़ लगाओ भाई। भाई बहुत भर्ती लागत है ये। क्या था रे इसका? एक देखो, ये कैसे रिएक्ट करत है भैया? हाँ? ये तो यार हाथ गोड़ कैसे लावत है, देखा तो। अब आराम करिए, अब तो बस परेशान ना हो। मैन फोर्स के मतलब का रह जाए, हाथ पैर ना हिली, कुछ अरे तो कौनो सुई दे दो, बंद हो जाए हाथ गोड़वा। एक ठो साइनाइड के सुई लगा दियो, बस छुट्टी पाई गई। लगाई दी? या तो लगाई दी तो। ते जल्दी आराम होए हो। जोर से बस 2 मिनट। बाबू है सुइया लगाई जैसे ना, बिगाड़ू। ई हरामी है साला। मरीज का काहे मारत हो यार? जा बे ये साइड में हो। ए बिगाड़ू, मारो ना लड़का को भाई। आइक बाज गया लड़का बाला। मामा, मत मारो, पप्पा यार मारत है मैं। पप्पा, तू ठिका जाओ तो बतावा दे उनके बिगड़ा उनके। ये का कुल ई सुई ना बिगाड़ू। अब जैसे लगाई, जैसे 2 मिनट में सब छुट्टी पाए जाबो, मतलब एकदम ठिकाए गई। हाँ। बिगाड़ू, अरे खड़ा हो यार, हमारे लगे यार। अरे अब आराम हो जाए। बिगाड़ू तोहरे लगे का करे आवे? खड़ा हो जाता है, मना बहलाई। जा हरामी साला, ऐसे उल्टा सीधा जगह फाल लगावत है सारा। लागत आ रहा नसियम लगा, नसियम लगाओ। तरह यार। पकड़ तो भैया, ऐसे पकड़। देखो, पकड़े रहे, छटपटा। कौनो नस ना होत यार, मोट वहाँ ना होत है। वो अम्मा नस ना होत। वेब लगाओ तो यार। हाँ भैया, ल्यो। बस। अब अब फायदा के जाई? अब एकदम फायदा। अब एक काम करो बिगाड़ू, तू ऐसे आओ। आओ, बिगाड़ू, ऐसे आओ यार। पंखा तो नाहीं लगाओ बिलान दास, बड़ा बेजा काम किहो यार। अरे लागी। बस, अब हाँको बस 2 मिनट में। भैया, ऐसे बैठ जाओ। आराम होला भैया? हाँ, हाँ। आराम होता, आराम होता। हाँ, आराम होता। अब बोलिया, बोलिया भाई, एकदम आराम से बंद हो जाओ। लेट में आराम करी। हाँ, ए कंपाउंडर। हाँ भैया। जाओ, सबका कहती चाय ले आओ। जाओ। ठीक है, ठीक। और पानी ले आओ बोतल। ठीक, ठीक। हाँ। अरे देखो भाई। इधर ले हटा भैया। जब से दुकान खोलेन बहुत एक्सपीरियंस होइ गए। हाँ। यसे गंभीर गंभीर मरीज आए। हाँ। अब ठिकाई के चला गए। अरे एक दिन एक मिला के कैंसर रहा। हाँ। और सुइया लगाई देन, कैंसर जुरते गए, टट्टी के रास्ता से निकर गए पेटवा में। खतरनाक काम कइ गए सुई हो। हमरे लगे बहुत आइडिया है सुई, हम बिगाड़ू। ये देखो, अगर कुछ ढीला डोला ना हो देना। तो धुकधुकियो नहीं चलत है हो। डॉक्टर का का भाई? अरे देखो भाई, का? का देखी? अरे देखो, कुछ नहीं चलत फिरत है। सुइया लगाया ना, वो रहम धरत है भाई। अरे रहम कौन मेर धरत है, तो धुकधुकिया तो चले चाहिए भाई। है कुल ठंडान जात है मथवा मथवा भैया। का भयो? का भयो भैया डॉक्टर साहब? टेंशन न लियो, 5 सेकंड के लिए दिला रुक गए है, अब फिर स्टार्ट हो जाई। ई दिला रुके फिर स्टार्ट होत है हो? मशीन हो? तब ना हुए। अरे यार, वो बंद भए के बाद चालू कहाँ होत है? तू ना जाना था डॉक्टर हम हन कि तू हो। वो तो तू ही हो। तब? मगर अब भाई, कुछ तो होका, बिल्कुल कुछ उठल होते ना हाथ गोड़। थक गए रहा दिला, हुआँ से लाद के लेके आयो। अच्छा, हाँ, ई तो बात। थक गए रहा, बस 2 मिनट में चालू हो जाई, बोले लागी लड़का, उठ के घरे जाई अपन नाई। और देख लियो, देही गरम है, जब ठंड होत है आदमी तब मरत है, ठंड वंड ना आए। ठंडा ना हो। ये ठंड होए लाग भैया। कहाँ ठंड होए? अरे देखबो छुई का है? ये तो पानी हो जात है बिल्कुल बर्फ भैया। तो काहे टेंशन लियत हो? पे सेंक दीत है ना, मशीनिया से सेंक। अरे यार, सेंकबो हो का? देखबो मने वो सांस वास नहीं चलत, देखबो हो का? का देखी? का देखी? अरे भैया, 1 मिनट रुको तो। हमें तो कुछ गड़बड़ लागत है भैया चिरौंजी। नहीं भैया, ऐसा ना कहा हो। मान जाओ, कहा बिल्कुल गड़बड़ लागत। अरे, एक्के लड़का बड़वा। अरे, एक्के हुए चाहे दुई हुए, करे बिल्कुल पानी हुए जात है देहिया ताको। का भाई डॉक्टर साहब? भाई, अब का बताई, दवाई बहुत बढ़िया दिहन, लेकिन काम नहीं। का भाई? मर गए। अरे यार, तू का कह रहे हो? हे चिरौंजी भैया, हे, अरे चुप रहा यार, तू बाहर क्या? का यार गुलाब दास, मारे नाक काट लिहो यार। का बताई यार? चुप कराओ, चुप कराओ, चुप। ए भैया, चिरौंजी, अरे चुप आप यार। का बताई बच्चा, तू पे पे क्या रहा बता? रहम धरो। सभे मरत गिरत है, रहम धरो। सभे मरत गिरत है, हे चिरौंजी भैया, हे, सुना यार बतिया। क्या बच्चा जी? हद है, तू बाहर मचा रहा, तो का, ले चलो घरे द्वारे भाई। एक्के लड़का रहा हो। चुप कर बैठा रहा तू डॉक्टर। अब एको बात बेसी ना बोलो, नहीं मार बैठब हम तोका भाई। बाज गयो गुलाम दास, अब किन मान गयो। बाज गयो तू। चुप कराओ। चुप का कराई ना कराई यार। आफत फट पर आओ, जौन है चुप कराई। देखो, सुनो, सुनो, ऐसे करो। सुनो हमार बात यार। ए, सुनो, सुनो भैया। सुनो बतिया यार। सुनो हमार वही रहा जौन तो होई गए। हाँ। अब एका कोनो ठिकाने लगइबो कि यहीं पर आ रही? सुनबो? ये डॉक्टर एक लाइन हुए। हाँ। यम्मा हमेशा मरत गिरत है। अब भाई रहम धरो, सबके लड़के बच्चे मरत है। अब सोचो कि नाई भगवान दिहा रहे। अरे नाई भगवान कैसे दिहा रहे? मुँह मा मूत मारे पटक के हम। अब बिगाड़ हरामी साले, हम लइके आए ना होका मरी तोहरे घरिया कि चली नीक दवाई कराई दी, मारा होका लड़का। तब का करी दवाइया तो तोहरे सामने लटाई मुँह मूत मारे, तू हूँ मारा, हम सथवे जाबो दोनों जने। हाँ। एक बात कान खोल सुन लियो। हाँ, ना औकात में रहो, फदिल्ला बातें तो ना बोलो। पहले का घरे पहुँचो तो बताई। ले जाओ, फूंको तापो, पंचनामा करवा लियो। फूंको तापो, पंचनामा होई, ऐसे आसानी से पंचनामा हो जाए। तब का करबो? का करबो? अरे बिगाड़ू भैया का। सुनो, सुनो, का, सुन पे यार। तू बड़का दी खड़ा है, मुँह पावत हो का, झाट हुआ ये मर के तब। देखा था? चुप रह, तू बहुत मारा तोरे हम। हमरे मुँह में तो का ये सुनबो बतिया यार। बताओ। पुलिस बुलाइबा कि बस ऐसे पे पे करे होई काम? तू बुलाते हो ना, का बुलाओ तो दादा। ई पुलिस उलिस का नाव का लिया तो भाई? पुलिस के का ना लेता? अब बिलांदा, तुहे दुनिया को बचावे वाला है नहीं, एक बात जाने रहो। मोबाइल दियो अपन, लगाई तो फोनवा। अरे उ बात हुआ त ना पहुंचा। बात ना, हम पुलिस जुटे बुलाई थे ही लागे। रफा दफा कर लियो। कैसे रफा दफा कर दी? भाई डांड उठा ले लो बाबू। डांड उठा ले लो। हाँ। डांड उठा दे मेरे ओकरे बराबर। जब गोंडा लइ जा रहे तो लाड़ पकड़ के लेके आयो रहा। लाड़ पकड़ के लेके आयो रहा। तू लंड पकड़ के डॉक्टरी खोल बैठा हो हियाँ। के आई तोहरे यहाँ जब मरीज ना आई है, के आई? सरियारी मने आई है? तो भैया देखो, हम यार झोला छाप डॉक्टर हो, हमार जितना हिसाब किताब रहा, हम दवाई करे। मने साले तो अगर का करे, पाँच सात सुई ठोकवा दी हो। वो लंड बहेरी तोहर कंपाउंडर रहा, पकड़ पिए ले, जैसे भैंस सुई लगाई था। तो कौनो मेर का सुलह सपाटा करवाओ। सुलह सपाटा नहीं, पुलिस यही नहीं करई है। नहीं, पुलिस उलिस ना, अब जो कहा जो में कहिए, पुलिस का नाम ना लिखो। बाकी जस कहा जो उसमें भाई, अब बात तो गवाई के हन, जस कहो जस कह ली भैया, पुलिस ना बुलाओ। कैसे भैया चिरौंजी? अब जैसे माने जी, वहाँ बस कहीं डारो भैया। ले चलो, तब उठाओ पहले घरे, तब बताई। हाँ? बिलान दास, यहीं रहो तू। हम यहीं हन ले। हाँ। हाँ। घरे पहुँचवाई, और कोई बुला लो गाँव में नहीं। फोन कर दो, आ जाए तो। अब एकर लहास कौन में ले चलबो भाई? हेलो, अरे चलो आओ भैया, ओके दादा तबियतवा खराब है। ई ना बताओ कि मर गए। ओका ना बताओ। नहीं, घरे ना बताओ, नहीं हो चो हार्ट अटैक को का जाए। हार्ट पे रोना पिटना पड़ जाए भाई। और फिर हमें दवाई करे के पड़े। दू जन का भेज दो, करियर बात हो बिलान दास, यकीन मान लो। दू जन का भेज बिलान आधा हो जाबो अब तू। हाँ। बुलाओ हो, आवत है। हाँ, आवत है, दू जन का बुलाए ना भैया। लेके चलो। पकड़ो भैया तनी सरियारी तो। अरे टेबल पे ले जाओ, टेबल पे ले जाओ। बाहर जो है को गढ़ाओ हम टेबल से बल चोदी। देख लियो। का देख ले भाई? जा, जा। वो हमरे बस मना है देखे भैया। अच्छा। हाँ। ठीक है। जैसू कही, हाँ। उहे माना जाई। हम का करबे? बताओ, बताओ। अब वो कहे हम पुलिस बुलाइबे, FIR करबे, तब हमें रोकब भाई। नहीं, नहीं, जाओ, अपने हिसाब से देख लियो तो बताओ, जाओ। अरे बाप रे बाप, बहुत बड़ा गलती हमसे होइ गई। साला हमरे शक रहा कि एका हम ना संभार पाई। बहुत गलत सुई लगाई दिहन। देखो का होते, लागत है सत्यानाश होइ जाब। चिरौंजी भैया। हाँ भैया। तो लकड़ी पथरी कुछ इंतजाम होई कि ऐसे बैठा पकड़े बैठा रहबो भाई? करो भैया तोरे सब। कोई के बताओ नहीं बढ़ई उढ़ई का? बढ़ई बढ़ई का? अरे तख्ता जौन है हमें पेड़ ओड़ कटाए देते हो बगिया में से। तब काट लाओ भैया, बता दो बढ़ेवा कहिया। और का होई तब के एकरे मामले में डॉक्टरों से का होई? ओका जेल कराओ और कुछ ना, हम नहीं जानी और कुछ नहीं। हाँ। मार डाई समय लड़का कहिया। जैसे कुछ रुपया पैसा ले दे के हाथों मांडवाल कह लियो। नहीं, ओका जेल कराओ, हम कुछ नहीं जानी थे। हाँ। हाँ। ठीक है तब और का? हाँ, ठीक है। तब इंतजाम करो कुल। हाँ, ठीक है, हम हाँ, इंतजाम और जाए थे पेड़वा कटवाए दी थे। ठीक है, जाओ कटवाओ। हाँ, ठीक है। मेहररुआ ना, एक ठो लड़का रहा, वो मर गया रे दादा। बहुत गलती होइ गई, बिलायक नाधा होइ गए साला। 1 बीघा रहा गिरो धई दिहन, तब्बो नहीं पूर परत है। का करत हो ऐसी हो? का करी? वह पैसा कौड़ी के इकट्ठा कर रहन, कुछ वारियन का भवा, कुछ पता चला? का भवा गए ना वही लगे भैया। वह कुल लकड़ी उकड़ी इंतजाम करवावे, औ मानत नाई। का कहत है हो? कुछ नहीं कहत है, कौनो बेसिस पे मनबे ना करब भाई, सीधा कहत है पुलिस बुलाओ पहले। हाँ, और कुछ नहीं मानत है। कौनो मेर करो भैया, नहीं बिलायक नाधा। अरे बहुत कहना थे भाई कि जौन जरा कहे 2-4 लाख, 5 लाख ले ले, कहत है कुछ नहीं, हमें पैसा नहीं चाहिए, अक्के लड़का रहा, कुछ नहीं, खाली डॉक्टर के जेल होए के चाहिए बस। अरे हम 1 बीघा गिरव धया आयन, कहो तो बेच डारी, लेकिन कौनो मेर का हैंडल करवाओ या पैसा लेके आए। तो जैसे 6-7 लाख रुपया का अगर व्यवस्था होइ जाए तोहरे लगा, तो चाहे कराई दी कौनो मेर के हम भाई। अभी 4.5 लाख रुपया है। तो 4.5 लाख में का हो यार? तो कुछ व्यवस्था और करी थे। चलो आओ चली, दे आवा जाए, आओ चली। अरे ऐसे जाओ ना, नहीं मार डरिहैं गौवा भर जुटा है। हाँ। हाँ, यक्के एक झापड़ मरिहैं तो नहरा ना, पिलाई ना आधा हो जाबो। अरे, ये ना बताओ यार। ये में ना बताई? हाँ। चलो तो भेंटवा ले चलो। नहीं हिम्मत भैया। हो चला चलो इसी बार। कौनो मेर के कुछ करो भैया। सारे अठाई तोहरे पास मार्कशीट रहा, तुहें सोचे के चाही कि का करे हम डॉक्टरी साक्टरी करे जाई। अरे यार, तू ही तो कमरा खोल लियो भाई। तो अब तो हम जान पाए तोहरे पास अठाई मार्कशीट रहा। अरे सरियारी सीखे पढ़े चाही। 3 महीना मेडिकल पर रहे, वहीं सीखे ना। मेडिकल पर रहो। पकड़ पियले रहो, कितना सौ ओकरे लगाई दियो रहा। तो सुइये फार लगाए तो आदमी ठिकात है भाई, और दूसर चीज करे हो, बड़े बड़े डॉक्टर सुइये तो लगावत है। अरे तो स्नान से कौन सा सुई लगा देते कि आदमी मरी जाए? अब ये कुल हटाओ, हलो पैसा रखो और जाओ कौनो मेर का सुलझाओ। यक्के का अगर सोटा मार दी, इतना मनई जुटा है ना, गउँवा भर पूरा जौन है जुटा है अरिया अरिया। भैया पैसा लियो, जाओ दे दियो, हम जाई थे सुबह परदिया। ई 4.5 लाख मा कुछ नहीं हुई। तो और सुबेरवा दे दिया। कम से कम, कम से कम 7 लाख रुपया दियबो तब तो जुगाड़ बैठी भाई। 7 लाख? 7 लाख से कम नहीं, चाहे खेत बेच दियो, चाहे कर्जा लाइ दियो, चाहे जहाँ दुनिया लाइ दियो। तो एक काम करो ना। तब बच पाइबो। एक काम करो, ई 4.5 लाख रुपया धरो। हाँ। और ओकरे बाद हम ही जाई थे खेतवा बेच दी थे। हाँ। और तूने थामे रहो कौनो मेर का। हाँ। और खेतवा बेच के और तुम्हें पैसवा ई ऑनलाइन तोहरे पर ट्रांसफर मार दिया, शहर जाई। तो 2.5 लाख मिल जाए चाही? बिल्कुल। सुबेरे। मिल जाए भैया। अगर नहीं मिला, हाँ। तब फिर तू वहीं जेलवे मिल गावे के बाद जाने रहो। मिल जाए, मिल जाए। हाँ। जाओ। और गउँवा भरे के बलाई लाई फुकाए देब घरा वाला। जाओ भैया। हाँ। करा धरा तोहरे हिसाब से हुई कुल। हमार कौन करा धरा? तू ही तो शुरू में बताए रहा यार। हम कही चलो कुआं कूदबो, कूदबो। जाओ भैया, तू जाओ। चल भाई, इधर सारे डॉक्टर बना है। मिटाए ही सार बिगड़ुआ, हर टाइम पे सार हमें मिटावे उतारू रहा।